अरे राम हो, कड़ाके ठंडी पड़ती है, पेटवो सार काल से ऐंठत आ बहुत तेजी से हमार। बरबुथैया सकपैता का खा ली ना, दिमाग खराब होइ गया है। पचासन चक्कर तो होइ गया संझा से। एक तो इतना स्वादिष्ट लाग, बेसीजन वाला सामान मिल जाए तो खाए बहुत मन करत है यार, बहुत मन करत है, मारे तो पूरा पेटवा वेटवा सब हिलाए के बहाए देहे यार। अरे भैया, बहुत कड़ाके ठंडी पड़ती है। अरे बांध ली भाई, बहुत जड़ात है। बहुत ठंडी लागत है आज तो हमका। एक तो बरबथैया वाली सकपहिता खाए ले, बहुत दिमाग खराब बा। अरे राम हो। अरे राम, बहुत दिमाग खराब है। ई कौन बथी रही पेटवा, कौनो देखत तो नहीं है हमका। अरे राम हो, एक तो बहुत दिमाग खराब है, बहुत ठंडी पड़ती है भैया। चलत ही बहुत मूड खराब होइ गया बा। एक तो बाबू हमरे का जनी कहाँ से गोहूँ सोहूँ बोआए देहे हैं, एक तो सहरे नहीं है, गोरुअनौ नरक मचाए देहे हैं। चला उनका देखा नहीं, सब चर डावत हैं गोहुओं। का बताई हम, यही महा सरकार अलग नरक मचाए देहे है, नियम पे नियम, नियम पे नियम, नियम पे नियम लगाए के। का हो, ई हमरे खेतवा में कौन आई चोर खान हस बैठा है यार, देखा था। का सो? का ए, हाँ, तू चोर खान बैठा है। अरे यार, हम चोर खान ना वही, हम ही। का सो बिरजेन? हाँ, उमेश। तू हियाँ का करे बैठा है? अरे, बहुत लंबी कहानी है, तुका बताओ तो बहुत दूर तक, शॉर्टकट में बता देता है। का भा? कल यही खेतवा से तोरे बथुई तूर के लइ गए रहे। हाँ। वही के बनाए दिन सकपैता हमरे मेहरारू, और खाए ली में दबाए के। और जब से खाए तब से जानता है पचासन चक्कर ही खेतवा में दौड़ा दौड़ा। और ठंडी बहुत तेज पड़ती है, हालत बहुत पस्त होइ गया है हमार। और का बताई, अब खाए पी के तनी के सुस्ती जनात रहन, हम कहला बैठ जाए ठाई। अब हमका का पता तू हुरेले आवत है। अरे हम तो यार जात रहे खेतवा में, गोरुअन जौन है सब गेहुआ चर डावत है ना। हाँ। अब बाबू बोआए देहे गोहूँ। हाँ। अब ओकरे बाद कहा जा बेटवा देखि आवा, यही में सरकार अपनी में नरक मचाए दे है। का भा हो? हमहू कुछ सुने ही, तनिक बताओ। कतौ चलई नहीं मिला जात है। का भा? सुने नहीं का तू? अरे तनी तनी सुने हैं। सरकार नियम पर नियम लगावत जाती है। अब गाड़ी चलउबा तो जौन अबे तक कहत रहे कि चला नहीं सही तो 25,000, 30,000 कमावा जाई। अब अगर एक्सीडेंट साल भर में एको ठोर हो जाई तो 5 लाख रुपया तो जमा करे के पड़ी, सरकार का भरे के पड़ी। तो? और 10 साल जेलो काटे के पड़ी। अरे यार, 10 साल जेलो काटे के पड़ी? हाँ। का यार डरवावत है, मजाक ना करा यार। मजाक नहीं सुबेरे सुबेरे तो ऐसे हम सुबेरे परेशान है पेटे से अपने, तू हमका डरवावत है। डरवावत नहीं ना, सही बतावत ही। सही ना? हाँ, देखा तुका हम दिखाई देई, अब मैसेज आया है। दिखावा। देखा। देखा, दिखावत ही तुका हम। हाँ हो, दिखाई गे, दिखाई गे, हाँ यार। देखा था? हाँ हो, एमा लिखा है, जौन ड्राइवर एक्सीडेंट करी, हाँ। उ 5 लाख रुपया दी, प्लस 10 साल के जेलो होई। हाँ। अरे यार, ई तो भैया। ई बतावा हमका। हाँ। 5 लाख तो देन का परी। और ओकरिया साथे साथे 10 साल जेल जो चला जावा जाई, तो गदेलवन मेहररुअन कहाँ जइहैं? कहाँ जइहैं का? अब चलाइन नहीं हम मालिक के लगे गाड़िए चलावे। चला, चल के चल, कतौ कौनो चौराहा ठेलियो लिए, ठेल वेल के कुछ बेच लीजिए सब्जी उब्जी यार खेत में बोई के। चला खेत में सब्जी बेचा जाई, बोआ जाई आलू, मटर, धनिया, मिर्चा और बेचा जाई। नहीं यार, नौसिंघिया बोया। नौसिंघिया? हाँ। हाँ यार, वो तो सुनात कि 140 रुपया किलो। किलो बिकात है। ओ असकरे लगावा जाई। हाँ, हाँ। जा एकदम के गाड़ी घोड़ा चलावन के नहीं है। चला। फोन तो नहीं करे ना मोटर मालिक? फोन तो अबे नहीं करे रहे। नहीं करे रहे? नहीं। आवा चली फोन करिए फिर। बतावा जी, इनका चला। तमाम कहानी। हाँ, चला। अरे यार, डब्बवा लइ ले दे। अरे लइ लिया, तू तो डब्बवा के पीछे पड़ा। अरे का बताई, पेटवा बहुते जकड़ के अकड़तिया है। चला तू। तो एक मिनट रुक जा यार। अरे यार, ई तो एकदम से अरे। नरक मचाए देहे है। अरे राम। इनके पेटे में पेटखरहरिन पकड़ लेहे है, इनके पता नहीं का खाए लेहे हैं। जब देखा तब इनके आज काल सकपहिता का खाए लेहेन। अरे यार, लकपहिता का खाए लेहे यार, बहुत परेशान हो गया हम। लकपहिता का बा बे? अरे वो बथुइया के सकपहिता यार, तू तो चला, आवा चली। मचाई देहा एकदम से। चला। चला। ना ड्राइवर, वो यार, अबे हमारे नैन का बतावे, इनका सबका पता नहीं कहाँ परेशान है। मोरंग ओके फलनवा के हियाँ गिरावे के रहन, दो तीन गाड़ी कहे है बोगदहिया, पता नहीं का करता है, इनका सबका फोन लगावे के पड़ी, देखी तो। Hello, hello. Hello. कहाँ हाँ? अरे मालिक, हम तो आज हम खा ले रहे उ लुकपतहिया। ई का हुआ लुकपतहिया? अरे वही जो बथुइया के सकपहिता, अब तोका सबका मना करे ही ना कि फालतू उस तरह चीज ना खाया करा, तोका सबका गाड़ी पे दिक्कत होत है, चलावे चलावे के रहत ना। अरे मालिक, वैसे हम ना गाड़ी चलावे। का भा? अरे अब इस तरह हम ना बताए पाउब कुछ बहिन तू। सीधे तू आवा घरे पे। का कुछ देबा का आज हमका? पहले घरे पे आवा, मोरंग तीन चार गाड़ी फलनवा खिए गिरावे का है बोगदहिया, जानता हाँ? हाँ, हाँ, जान। हाँ, जल्दी आओ, टाइम ना लगावा। बिल्कुल। अरे पूछ ली उमेश भाई, तबे आओ भाई, हम ना, हम ऐसे अकेले चला, ना अच्छा, ठीक है, उन्हों के लगे पता कइ के और दोनों मिला आवा। चला, ठीक है। एबरे दोनों गाड़ी खड़ी चलती है, शायद कोनो मतलब ना निकरी। हाँ, ठीक है, हाँ भाई, फिर हम आवत है। हाँ, दोनों जने आवा। हाँ, ठीक बा। ठीक है, रखा। ठंडी में ठंडी लगे, मन करे लुपुर लुपुर सकपैता खाए के, सकपैता खाए पेट में होई गए गुड़ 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 गुड़। बड़ी दिक्कत होई गई आज, का बताई। एक तो मलिकवा फोन कइ दे, अब भाई पता नहीं ठीक है तब लागत तो हाँ है वाह यार। चली यार, उनका बताइ दी, चले खोद चला, नहीं जिन चला। का हो उमेश भाई? का बा बिरजन भाई? का बा यार, एमा ताकत हा? अरे ये गोरुअन देखत रही थे यार, देखत नहीं ना, गोहुआ सब चर डावत हैं। ई बकरिया जी है या का हो? अरे नहीं यार, केहू दूसरे के, हमार देखत नहीं ना, वहाँ खेत हरे रान देखत हा? हाँ हो। सब गोरुअन चर डावत ही यार। बथुई जामी है कि नहीं जामी है? अबे बथुई खाया सकपहिता, तो 3 दिन से मार दौड़त हा। नहीं यार, लागत आपके खेतवा में दवाई वाई छीटे रहे, वही है यार, गड़बड़ाई है। बथुइया खाए में तनी मन लुपुर लुपुर करत हमार। चला ठीक है, तो भेज दिया मलकिन का, इहे देख लेंगे अपन। हम ई कहत ही। हाँ। मलिकवा फोन करे है। का करे के बरे हो? वही जो रोज करा जात रहा ना, ओके गोड़ मींजे खातिर बुलावत है का यार? हम तो ना जाबे। सुन ले पहले बतिया तो मार। हाँ, बतावा। कहन चला हुआ हवेली पे। हवेली पे का भाई, कहे ले गाड़ी ले ले, चाबी ले ले, जा लाद आवा। और हमरे बस के नहीं ना भैया, हम तो ना जाब। चले के बात का कहा जाई? हाँ। तनख्वाह होई 1 लाख रुपया महीना। हाँ। हाँ। हाँ, तब तो ठीक है। जी, जब सजा के बात आई कि चढ़ा दीन जाई, तो सजा खातिर कह दीन जाई, तू झेलबे का स्टाम्प पे लिख के द्या। जब ए पे एग्री हो जाइए, तो चल दीन जाई लइके, का करे के है? चला फिर। हाँ? चला, आवा, चली, देख लेई का कहा थी। और ज्यादा बोलिए फिर बाहरों के गुन लीन जाई। चला। गुन लेत है नहीं? आओ हो। कड़ाके ठंडी परत है यार, का बताई। जड़ात तो बहुत है यार, मन तो नहीं कहत है कि जाए के कतौ भाई। का हो, एक चीज बतावा। हाँ। यार तो हमका काहे खाली खाली लागत है ताको पड़ी हुआ? का खाली खाली लागत है? कुछ खाली खाली लागत है यार, बरवा आहे कि नहीं आहे? आहे? देख ली। यार, दिमाग खराब है का? ई बरवा कहाँ चुनवाए ले हा तू? अरे यार, मूड़ मुड़ाए, नहीं जाने मुड़वाए का? यार, हम वेटरही करत ही। के के हो? यह जौन जाए वाला है। 2024वा कि 23वा के? 23वा का है। ओहो, बताया नहीं, हमहू चल के ऐसे उड़वा ले होइत। तू कहे, यही तो जानते नहीं, अब इनके तेरही ओरही कह दिए जाए। अच्छा, ई बात या, पुड़िया खा हमहू बुला ले। हाँ, पुड़िया खाए बुलौबे। हाँ। 32 जनवरी का। 32 जनवरी कब आई हो? हाँ? कब आई? 32 जनवरी के नेवता करब ना। चल, फिर मिल लेंगे, लागत का हो? ई मलिकवा घरा त्योहार वाले है का यार? आओ हो, देखत देखत नहीं। है, बढ़िया एकदम टेंट पेंट कराया है अपने सबके मेहनत से, आज रंग लावत हैं। आओ, मार ना? रेलिया है परा है, हमारे तो है कोनो गिनती नहीं है। दे हैं यार, देखा। देखा, अरे यार, अरे। यार, यार, देखा तो है। जौन मस्त कमरा चंपवाए दे हैं, पूछा ना यार। अरे आवा। हो। देख लीन जाए कुछ। अरे ये बिरजेंद्र। का? देखत ह मालिक का, देखत ह। का ऐसो कमरा टंगवा लिहिस ना? अउ का, एकदम, एकदम देखत ह। आप तो बिल्कुल 1 लाख रुपया तनख्वाह ले बे, गाड़ी लात नहीं रखा। अरे का भैया। हाँ, साफ साफ बता दे मालिक का। मालिक कहाँ है वो? कहाँ है मालिक? मालिक! ओ चौपट्टन मालिक! आ गया हो? का अंदरवा बर्तन मांजत रहा का मालिक? अच्छा, अच्छा। आवा, इधर भी आवा। वही। तो मालिक, ये हवेलिया कब तैयार करवाया? है, हो जाता है, देखा ना, जब वो बरियार रहा तो का हुआ? अरे, तो वो बरियार है, हमका वही एक कोठरिया दिखान रही। हाँ, तो वही बरे तो जब मुरंगिया कहे डंप कैला दो तीन गाड़ी में। अच्छा, अच्छा। वही बरे तो वही सिस्टम बनवा रहा हम। अब काम गए बनवा देंगे। अच्छा, मालिक बताओ, काहे बिना बलाया चरे का? अरे, बोगदहिया मोरंग गिरावे का है, फलाने की यहाँ तीन चार गाड़ी। तो आज सबके पता नहीं चला, फोन लगावत है तो कहा था, का खाए ले है, लबदहिया का है, खाए ले है, तो अरे, सकपतहिया खाए ही। तू तो खाबे नहीं करते तो का पता होई। ये सब का खाए, देखा था ठंडी में बढ़िया खा कर आज साग बढ़िया। बहुत कड़ाके ठंडी है, आज हमका लागत है जड़ात है। बहुत हालत कांपत है। कांपत तो बहुत तेज है। अभी बताओ। आगी जलवाए दे। नाही रहा, इधर ज्यादा कष्ट ना करा, पहले बतिया तो सुन लिया करा हमरो सबके। हाँ, बताओ मेरे भाई, का कहत रहा? मालिक, हम तो ना चलाउब गाड़ी। का दिक्कत यह है? अरे देखत तो वहाँ सरकार का तरे से ऊपर तक तो लगावत जात तो है। का लगावत यह है? काहे, न्यूज नहीं देखता का? न्यूज इतना टाइम रहा है कि यहाँ हम उनके सब न्यूजे हम देखत रहे, का दिक्कत है, का देखे? ए, ए, बना कहाँ है? ए, बना कहाँ है? हाँ, का इतना न्यूजे नहीं देखे? का मालिक झूठो बोला था का? का बनत है, आगे बतावा। अब इनका बताए दे। ई बतावा, अब ड्राइवर चलाई तो ओका तनख्वाह तो दिया था 5000, 7000 रुपया। तो 5-7 हजार में दिक्कत है बे? अब वो अगर गलती से, गलती केहू करे, भोगे के हमका सबका परी, कौनो आके घुसुर गवा गाड़ी तरे मर गवा तो 5 लाख रुपया हम सब अपने घरे से देई। और 10 साल जेल काटे तो हमारे लड़का का दिल कहाँ जाई? गुरुद्वारा में? और हमार मेहररुआ कहाँ जाई? का तू देखबा का फिर? घरे में सब रही है कि के देखी हियाँ, तो का परेशानी है अरे तो इतना? खर्चा हो। गाड़ी तू चलाउबा कि मेहरारू चलावे है? कल का मान ला ठेल दीने तुहिन के ऊपर, तो तू तो चला जाबा, और हमका कहाँ भेज देबा? और हमार गाड़ी भूसा हो जाए तो के देखी? ई तो बात तो निकल लेबा दाहिने बाएं। तू ड्राइवर दूसर हेर ले भाई। अब हमरे सब की बात। ए मालिक, इंश्योरेंस वाला तो तूका दे दी, लेकिन हमका बतावा, 10 साल जेलिया में रहा तो हमरे गदेलवन का के दिए? जब दबाए के हमका कमवाए रहबा तो हम तो निकरवाए ला, का दिक्कत ये है? ना निकर पाउबा। ये मालिक। ई सरकार के नियम लागा है। के? ऊपर वाले के। कौन ऊपर वाले का? योगिया? योगिया नहीं, मोदिया। ऊपर, योगी से ऊपर। ऊपर वाले के लागू है? हाँ। तो ऊपर वाले के जब ना रहे धरती से, तो आदमी ऊपर वाले के लागू है ना, इतना थोड़ी टेंशन होता है। गाड़ी अगर इतना दिक्कत दे लागे तो जनते है, फिर गाड़ी सब मालिक बंद करवाए देंगे, हमरे इनकी तरह नहीं ना। ए क्यों? मालिक, अब देखा नहीं का, देखा हम तोका दिखाई मैसेज। देख इनका दिखा दे रिपोर्ट, ये तो रिपोर्ट ये दिखा दे। देखा, या 2 तारीख, 3 तारीख, 1 तारीख का पूरा भारत बंद है। गाड़ी, रोड जाम, गाड़ी ना चली है, सब ड्राइवर देखा था, चला आवत है। अरे यार, ई तू तो व्हाट्सएप खोले है। अरे व्हाट्सएप ओए में देखते हैं ना, हिया देखा। हाँ हो। पब्लिक मार देगी, भागे तो सरकार, ड्राइवर बोल गए बड़ी बात। कर दीजिए, वीडियो बना। बस कर भैया। ओ मालिक। तो दुइन दिन के तो बतिया है। नहीं मालिक, हम तो ना जाबे। अब एक ही बात यह है मालिक। आगे बोला, फटाफट बोला, एबरे को के जान रहा, गाड़ी गिरवावे का होगा? अब लागी 1 लाख रुपया तनखा एक महीना के। एक महीना के 1 लाख रुपया, एक दिन के? एक दिन महीना के 1 लाख। 1 लाख। तनखा ले मालिक। अब और प्लस जेल वाला जुर्माना जौन जेल जौन होई, ओहू का हमहिन देबै। नहीं, देबा ना, तूका जाए के परी हो। तू जाबे जेल में, हम सब ये मोटर चलाए के पूरा सब व्यवस्था घरे अच्छा, अच्छा। चला ठीक है, मतलब गदेलन का हमरे तू सब मिला देखबे। अरे गदेलन मतलब बा कि जब पैसवा कमा कमा लाउब हम सब। तो मलकिन के डाले जा। देब। अच्छा, अच्छा। मलकिन के देब, लड़का गदेल सब खइहैं, पीहैं, रहिहैं, पैसा के टेंशन रही ना। हाँ, हम अंदर आराम से थाने में, जेल में हम पड़ा रहब। मतलब तू का ठीक है। अरे मालिक, तो ई बतावा, हम सब चला जाब जेल। गरीब मनई। गरीब मनई। और ओकरे अलावा तो बतावा, तोहरो काम धंधा बंद हो जाई, ड्राइवर कहाँ पउब्या? नहीं, देखा, काम ठीक ठाक से करत जा, एबरे के बेहबरे रखत ही तोका सबका, नहीं तब तालुक जानता है, फलाने आए रहन, हमसे कहा नहीं तो तू फलाने हटाए दिन। नहीं हटावा ना, बलाए ला, हम सब चलत ही। ज्यादा हम 1 लाख देत हो तो सोची आगे का। और वहू सती याद के रख्या। चला अच्छा, ये महीनों तक का चलाए दे, अगले महीनों से बढ़ाए दे पेमेंट, ये ना तो दिक्कत ना, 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 2023 जात हा तो 2023 का जाए दे, 2024 में 1 लाख दे दे। रिलैक्स कर लिया ना, कपरसूल उपरसूल खाए के तो आज पेटो डैमेज बा। ऊ तो हमार हिलत यहाँ जौन ऊ पटाए जाई। मालिक, भाई बता दी ना, अगर मर्जी होए तो रख लिया, नहीं तो चलता ही हम देखब। नहीं तो हम सब चलता ही मलकिन से मिलके जाए। सुना। हाँ। अब आज आए यहाँ सब मिला, तो पहला काम आज गाड़ी उठावा और टाइम से देख लिया, ओका फलानवा के मोरंग गिरे का है, दोनों जने समझे रहा। मालिक, हम सब समझत ही। रोज यही तरह हमका आवत है, हमहू बताई देत है, और आज फिर बतावत है। मालिक, हम बतावत नहीं ना, जौन उनका आदेश है वही बतावत ही हम। तो उनका आदेशवा तो तू सुनत है, खाली हमार आदेशवा ना सुनबे? अरे तो मालिक, हमका जेलिया हो जाए तो काम हो, तू तो कहबा कि हम का कहे रहे, तू का कहा, तू तो अपन पिछवाड़ा झाड़ के चल देबे। हम का करब? हमार गदेल लड़का तो आज है रोड पर भीख मंगे ले कटोरा, पापा चला गए जेल। ऐसे जइहें कहीं चाचा दे दे, चाचा के भाग सारे, हियाँ आवा है। हे रे। हे रे, ई का बा? अरे वही जो 1 रुपया, 2 रुपया ज्यादा की बात चीज में देत नहीं का जानते हैं। अच्छा, खुला पैसा नहीं है। कहा तही, देख ले, फिर 1 लाख रुपया के महीनों से एडजस्ट कर देब ना, तो दिक्कत ना, ना, अगले महीने के बाद। डेट से अगर करत हुआ मालिक, तो ठीक है, नहीं तो हम सब जाते ठेलिया बनवावत ही और बढ़िया चाय बेचे घूम घूम। घूम घूम, 5 रुपया कप। 5 रुपया पिकअप? कप, एक कप। एक कप 5। चाय पीबे कि बेचबे? बेचे, ठेल के दोनों जने। अच्छा, ओमा ज्यादा कमाई लेबे ना? का मालिक? बन गया है ना, 4 महीना से पहले पड़ा रहे हमरे खिया ना बे। यही बरे बन गया बाटा, सब मिला तो अब कहानी आवत है तोका दोनों जने का। ये मालिक, सुना हमार बात, 5 लाख रुपया हम कहाँ से साल भरे में 2 लाख तो कमाए नहीं पाई। देखा। 5 लाख कहाँ से भरब अगर कौनो बात होइ गई तो? कब ये बताओ, ये तो कहा था 4 महीना में बन गया, कब बन गया कहा तू? का बन गए? कौनो हम गोरू भैंस ही का बन गई? वही तो। अगले महीनवा के चलाए लेहन तो कितने के जैकेटिया वे लेहन पता है? पहले ये देखा, कहन मालिक ठंडी आवत है, इनका बिसवाए रहे हुआ। तू का कुछ पता हुआ है? ई जैकेटिया गए रहे मानिकपुर दोनों जने, वहीं बाहर उठाए के लेके आए, या ई मफरलो वहीं पर आराम। एक काम लेके, और पैसवा हमसे काहे बिन ले, कहा कि मालिक खर्चा तनी के कुछ दे दे, जैकेट ऊ तनख्वाह के अपन लइ गए अगले महीना के। तबे तो मार पेले पर कहता है 1 लाख रुपया चाहिए तो ओके बाद है गाड़ी भाई। चाहिए। अब तो भाई 1 लाख रुपया तनख्वाह लेब तब तो ठीक है, नहीं तो हम सब जाते अपने चल, चला। मालिक राम राम। चला फिर फोन करबै। सोच ले, हाँ। ठीक है, फोन करब। चला यार, ठेला वाला लगा लीजिए, चलिए। हाँ, काम। हाँ। ए, मलकिन! मलकिन! लागत बाटे गई नहीं हरे, काहे से लड़ झगड़। लागत है मालिक, ये में ठनठनिया नहीं करे हैं। यही है। ठनठनिया रहा, चला हम तुम वही चाय वाली जो स्टाइल सोचे ही। हाँ, वही करा दे। प्रधानमंत्री चाय बेच के प्रधान मंत्री बने रहे, तो हम तुम चाय बेच के कुछ न कुछ तो बन ही जावा जाए। आवा, चली, छोड़ा। चला, आवा, चली जा। चला, यही बिलुक्का घुस।